कमरिया लचके रे, बाबू जरा बच के रे, ठंडिया झटके रे, तेरही के पूरी हम मसके रे। अरे तो भैया, अरे चैनलवा सब्सक्राइब कइ द्या और पसंद आवइ तो वीडियो लाइक और शेयर कइ द्या। हाँ, ला वीडियो पूरा देखा और आनंद उठावा। बाबू, आज स्कूल में 26 जनवरी है, सर जी बुलाए बाटेन। सर जी कहेन कि सब जने अपने माई बाप के बुलाए के लेते आया। माई बाप के? जाए कहि दे अपने मास्टर से, नियत ठीक कइ के बोलइ। माई का करही जाए के? हमहिन चलब बस, समझे कि नाई? अरे बाबू, हमार मतलब है कि तुहिन चला। हाँ तो जा, तैयार होइ जा, हमहू चलत ही, नहाई धोई तैयार होई चलत ही है। सबसे पहले तो हम यहाँ पर आए हुए सभी विद्यार्थियों और उनके माई बापों को बता देना चाहता हूँ कि आज 26 जनवरी है। अरे, इतना मालूम बा, आगे बोला, सब जानत बाटे ना, 26 जनवरी है। कौन है भाई आप? हाँ, इतना बोल रहे हैं, आप अपना परिचय पत्र दीजिए। परिचय पत्र का तोहर बाप बनवाए रहन, हैं? ये तो सरकार बनवाए रहा, वोट देबे। अरे, मेरा मतलब परिचय दीजिए, अपना नाम बताइए। हाँ, तेस बतावा, हमार नाम सुखे है, सुखे। सुखे? ई कवन नाम है राजू? अरे तो झुरान रख ले होते। ये तोहार हम बोली भाषा सुने ना आई, समझे? जौन बतावे के बतावा। अरे सुखे जी, मजाक कर रहे थे, आप नाराज ना होइए। आइए मंच पर, और यहाँ आकर आपके सामने जितने लोग बैठे हैं, दो शब्द बोलिए। अरे हमका हियाँ आइके बड़ा मजा आवत है, अच्छा लागत है। तू सबे छोट छोट लागत है, जैसे कुकुरियन के पिलौना। जवन छछोन्ना रे सकल लेहा सरऊ ना, वहीं जुतवो पड़े तोहके। गया है चुप मार, जवन बोले के होई बोला और चला आवा चुप मार, समझे कि नहीं? अच्छा अच्छा, ठीक है, दो शब्द। ई का बा बे? अरे अबहीं मास्टर साहब कहन कि आए के मंच पे दो शब्द बोला, वही या हम बोल दे, और तुहाऊ कहत हा बोले कि बोल दे। अरे ये एकदम चूतिया सारे ना है, जब बोले सहूर ना है, चला गए हैं मंच पे। दुई शब्द का मतलब होत है, आज जवन चीज है, जितना बे सब बैठा है नहीं है, वही के बारे में कुछ बोला, समझे? अच्छा, तो ई मतलब भाई, आज यार 26 जनवरी आई है, तो आज हम राष्ट्रगान शुरू करब पहिले, ओकरे बाद फिर जवन सुनावे को सुनाउब। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंग। विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग। तब शुभ नामे जागे, तब शुभ आशीष मांगे। गाहे तव जय गाथा। जन गण मंगल दायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे। भारत माता की जय। अरे यार सुखे, गए यहाँ तो कम से कम एक आध देशभक्ति गाना सुनाई दे। अरे देशभक्ति तो ना याद बा छिनरिया कई के, लेकिन हम सबे आजाद ही राजू, कौनो भी गाना गाई सकी थे। ले सुने। कमरिया लचके रे, बाबू जरा बच के रे, ठंडिया झटके रे, तेरही के पूरी हम मसके रे। अबहीं तोहका हम अपने सोटिया से मसकब ससुरी, तो गए हैं देशभक्ति गाना गावे। गदहा राक्षस सार सकल लइके। का हो बबा, ई वाला नाई जमा का? ला दूसर सुना राजू। अरे सारे, तू का सुनउबे, ले हम सुनावत ही, हमार सुन। अरे तोरे यस जवानन के कई दे बुरा हाल रे कि मारे लागब सोटिया से, सोटिया कमाल रे कि मारे लागब सोटिया से। खींच लेब चश्मा त, खींच लेब चश्मा त, जाबा अन्हराई हो, तू मरेबा का सोटिया से। सोटिया बेकार हो, तू मरेबा का सोटिया से।